हाँ, हम ठीक हन, तुम कैसे हो? भौजी, खाना बन गए हो तो निकार दियो, तनी खाई लिया तो। अब भौजी, कलिया जौन कपड़वा निकारे रहन, पैंट शर्ट, वका धोए रहू? अरे भैया, घर में इतना काम रहत है कि वका धोवे कहिए तो टाइम ये नाई लाग, दूसर कपड़ा हुए तो पहिर के चला जाओ। अरे कैसे नाई धोई है, तुमका इतना नाई टाइम लागत बाटे दुइ ठो कपड़ा धोवे का? अरे सासू अम्मा, तब का करी, देवरानी के आठवाँ नौवाँ महीना लाग बाटे, वो कुछ कही नहीं पावत ही। इनके पापो के कपड़ा लत्ता, इनहू के कपड़ा लत्ता, इनका दिन भर समारे का नान भरे के लड़िका, तोहरो कपड़ा लत्ता, देवरो जी का कपड़ा लत्ता, केतना कई देई। अरे सासू अम्मा, जब इनके पेट में लड़िका रहा तो हमहू तो कुल काम धंधा अकेले करत रहन, अब हमरे है तो यही करन। अरे देवरानी, हमहू तो कई लियत रहन, लेकिन का करी, नान भरे के लड़िका बाय, आधा जून वही का तेल नून करे में लागी जाता है। अब तोहरे होई जाई, तब थोड़ो ही मेर के कई पइबो। अच्छा भौजी, रहाई दियो, जब हमार मेहरिया करत रही सारा काम धंधा, तब नाई बोलत रही, अब अपना करे के परत है तो बोलत ही। अरे पहिले के बात दूसर रहा देवर जी, अब हमरे छोट के लड़िका बाटे, जब उनहू के जाई छोट के लड़िका, तब देखब कैसे करत ही। मोटकी, लाओ राशन कार्ड निकाल दे, जाई राशन ले आई। धरा है वही अलमारी में, जाओ निकाल लियो। लड़िका संभारी कि दौड़ दौड़ काव काव कई लिए ही हम, यो नाई कि हमार लड़िका पकड़ लिया था। हम्मे ना सुनाओ, जानू कि नाही, 9 महीना तोहरे पेटे में रहा तब तू रेस्ट किहो, अब हमरे पेटे में बाटे तो हम रेस्ट करब। ये हालत में हम लड़िका ना खिलौबे। देखो सब जनी झगड़ा ना करो, मिल बांट के एक एक काम सब जनी कई लियो। यहू के छोट के लड़िका बाटे, हरदम हैं हैं करत है, रवाए रवाए कुल काम करत ही, और दिन रात काम कइके थकी जात ही, संझक जब लेटत ही तो होश नाई रहत है। ओहो हो, जेठ जी का देखो, 9 महीना जब हम काम किहन नहा, तब इनके आँखी नाई देखात रहा। भैया, ई बताओ, जब भौजी के हुए वाला रहा, तो हमार मेहरिया सारा काम किहिस रहा, तो अब हमरे मेहरिया के हुए वाला है, तो भौजी सारा काम करे। अच्छा, रहा जो हम जाइत बा राशन कार्ड ढूंढ लिए है। ना रो हमार बच्चा, ना रो हमार पुतऊ, रुक जाओ, देखो अब दूध पियाइत है। ला लड़िका का हमें दे, और जाए के अपने देवरवा का पैंट शर्ट छांट के फैलाए दे, काल पहिर के जाई। लियो पकड़ जाओ लड़का, हम जाइत बा कपड़ा लत्ता छांट के फैलाए दीत है और खाना वाना खाए लियत जाओ। चुप रहो ना, मार बप्पा तोहर मुँहवा फूटी जाई, जानो। हमरे कन्नी मा इन्हें काटा लागत है। मने हमरे घर वाले के समझते नाई, हमरे झीन के लड़िका बा, सारा काम हम ही करी। और हमार देवरानी आजे से बैठी गई बाटे, सुहताए। ई नाई सोचती मिल बांट के लावे का काम करवाए देई। हो देखो, लागत बा हमार लड़िका रोवत बाटे, सासू अम्मा चुपवाए नाई पाई। रवाए रवाए लड़िका सारा काम हम करी, कहत रहन कि जाए के नंद का लियाए लाओ, महीना खान रहिए तो हमहू छुट्टी मिल जाई। जब देवरनियो नाई करवती कौनो काम तो नंदिया तो करवावत। ओनहू कहे लावे केउ नाई जात, वसे आवत तो 6-6 महीना परी रहत ही, और जब काम के बेरी है तो केउ नहीं नाई जात। और जो कौनो त्योहार रही तो 1 महीना आगवे आके बैठी है सब। राशन कार्ड कहाँ धरे है, मिलत नाई है। मैं हियाँ लड़िका रोए रोए के हम बर्तन माजी, कपड़ा छांटी, ओकरे बाद अब तुहार राशन कार्डो नाई मिलत बाटे। कहित बा जाए के ननद का ले आओ, एक आध महीना खान रहिए तो हमार लड़िका पढ़ाई जाई। अरे तुहे काव लागत बाटे, हम बात किहा रहन, उ आवे से मिनहा कइ दिहिस बाटे। उ सोचत होई कि घर मा नान का लड़िका बा, सारा काम वहीं से करवई है। आवे अब की कौनो त्योहार में भतार काटो, जो 1 महीना आए के बैठी नहीं अगवे तो बतलाब हमन से। बताओ ले हाल, जब कामे के समय रही तो केउ न देखाई। इहो तो नहीं कि बूढ़ा आए के घरी हमार कौनो काम कइ लिए, नहीं लड़िको बलाई लिए। जाओ अपने अम्मा का समझाई दियो कि जो हमार लड़िका चुपवाए ले जइहैं तब हम काम करबे, और नहीं तो जो रोई है तो हम चली जाओ अपने नैहरे। वह वाली हाल है, उठो बूढ़ा सास लियो, चकिया छोड़ो जात लियो। वह वाली है, एक काम से नाई छुट्टी पाई, दूसर जने टपक परी है, दूसरे से ना छुट्टी पाई, तीसर जने टपक परी है। अबे बिटिया हमार पढ़े गई है, अब उहो टपक परी। अच्छा, अब चुप रहो, ज्यादा कानून ना गढ़ो, हमका राशन कार्ड दियो, हम जाई राशन लेके आई। और हमें अम्मा से कुछ नहीं कहे के बाटे, नहीं हमरे ऊपर बिगड़ी है, उन्हीं के हुआ था, जनते हो जौन कहत ही। हमार तो किस्मतिन फूट गया है घर मा। देख लियो हमार लड़िका के रोआवत ही, इहो तो नाई मजाल है दू दू जनी ही कि चुपवाए लिए। ठीक है अम्मा, हमरे लड़िका के चुपवाए नहीं सकती हो, चुपवाई तोहरे कौन विधि चुपवाई? अम्मा देखो, अब हम जाइत बाटे कामे पहियन, अब हम आज नाई खाब। दू दू जनी बैठी बाटी तो तनिका लड़िकवे चुपवाई दियो, थपकी उपकी आई के। आय, वो रवाए रवाए तब कुल काम करी है। काकी, वह महतारी हुआ, उनके जू थोड़ो मानी। अच्छा, तो वह महतारी हुआ तो हम के हुई? हम कैसे करत रहन? दू दू चार चार लड़िका पालन पोसेन, तुमका पाल के इतना बड़ा किहन, रवाए रवाए कुल काम धंधा करत रहन, घर हूँ बहरहूँ। महतारी ना हुई, तीन तीन बिटिया हमरे घरे बाटी, पांच पांच लड़िका पालन पोसेन सियान बड़ा किहन। बड़ा महतारी का रोब झाड़े, झंडा गाड़े। अरे अम्मा, ऊ बात नाई है, के जान लड़िका भुखान हुए, तो बाटली मा दूध ऊध लइके पियाए दियो। काहे भैया, काहे अम्मा कहत हो? भौजी ना अपन लड़िका सम्हारे सम्हारे काम कर सकत ही? रह जाओ देवर राजा, तोहरे 10-15 दिन मा हुए वाला है, तब बतलाब तुमसे हम। अच्छा ठीक बाटे, चलो हमर राशन कार्डवा दे दियो, ओकरे बाद आओ जौन मन कहे तौन करो। अरे राशन कार्डवा मिला कि नाही? हाँ हाँ रुकी जाओ, मिल गया, मिल गया है, लाइत है। ले पकड़ो अपन राशन कार्ड। हाँ, यह तो हुआ है, तब है ना वैसे ही रीता है। ए, हमारी एक बात सुनो, कौनो मेर ननद रानी कहिया नहीं, मनाए दनाए के ले आउतेउ। अकेले हम करत करत एकदम सनी जान लियो कि कचाए जाइत है। लड़िका लेके कहूँ बर्तन माजी, कहूँ लड़िका लेके कपड़ा छांटी, अम्मा लड़िका बच्चा चुपवाई नहीं पावत ही। जाए के ले आओ, नहीं तो हम एक दिन ही ऐसे करत करत कमाओ ना, बीमार पड़ जाबे, एक्को मिनट का टाइम मिलत नाई है। देखो भाई, ई तोहार और तोहरे सास के मैटर हुए, तो मेहरिया मेहरिया बैठ के निपटाए लियो, वहाँ हम कुछ कह ना पाई। देखो, अम्मा के घर मा चलत है, वही घर चलावत ही, वही चाहे तो यक्के बार महियनी फोन कई के अपने बिटिया का बलाए लिए, लेकिन वो बलौते नाई ही। अम्मा के कहे से नहीं बड़की दीदी तुरंत आई जाई। हम जाइत बाटे राशन लावे, बोरियवा कहाँ बाटे? बाहर वही चारा मशीनी लगे बा बोरिया, जाओ ले लियो। चलिए अपने अम्मा से थोड़े बतुआई ली। हेलो अम्मा, और हाल चाल ठीक है? हाँ बच्ची, अपना ठीक ही हो? अरे अम्मा का बताई, जब से ई तोहार नाती होई गया है तब से हम बहुत परेशान है। भइयो लगही है अम्मा। हाँ बिटिया, भइयो तोहार है, का कहत ही समझा नाई के कुछ। का होई गा बच्ची, जीजा कुछ कहत है का? अब का बताई भैया, हमरे देवरानी के लड़िका हुए वाला है, तो जब हमरे रहा तो वो कुल काम किही रहा, तो अब उनके बाटे तो वो कुछ कर ही नहीं जाती, कहत ही तू करो। और पहले कह लियत रहन भैया, लड़के बच्चे नाई रहे दौड़ दौड़। लेकिन अब तू ही बताओ अम्मा, घर के काम, चार ठो गोरू हई, और देवर के कपड़ा, देवरानी के कपड़ा, और अम्मा के कपड़ा, इनके पापा के कपड़ा, और बिटियावा स्कूल जात ही वकर कपड़ा, पूरे घर मा इतना काम रहत है। और सास का दई के जो कहूँ काम बहुत कुछ करे लागो, उ रोवे लागत है तो सास हमरे हड़कियावत ही। और लड़िका के तेल पानी कुल हमही लगाइत बाटे नहुआई, तो हम बहुत थक जाइत है, यस ना हुए हम कहियो बीमार पड़ जाई। और ननद का सोचन कि लाओ बलाए ली तो उनहू मिनहा कह दिहिन। अम्मा चाहे तो बलाए लिए लेकिन नाई बलौतिन बाटे कि अकेले करे आपन कुल काम। का कहत हू बहिनिया, कौनो काम नाई करौतिन? अरे तहार बूढ़ा इतना बुढ़ाई गई कि कुछ करे लायक नाई बाटिन, और देवरनिया कुछ नाई करावत ही, तो ननदे का बलाए लिए, वैसो आवत ही 6-6 महीना तिउहारे में परी रहत ही। अब का बताई बच्ची, हियो केउ नाई है, नाई हियस केहू पठाई दीत। का करी बच्ची, तोहरे छोट बहिन है नाई कि पठाई दिए, और ना तो तोहरे भैया का बियाह शादी भय कि ओकरे दुल्हनिया के पठाई दी। हे बच्ची, टेंशन न लियो, हम जीजा से बात कइ ली थे फोने पहिया ना, और आइत बाटे तुमका लियाए लइबे। हमार बहिन अकेले कितना काम कइ लिए। आयो 2-3 महीना यहीं रहो, जब तक लड़िका 5-6 महीना क होए न जाई, तब तक हम जाए न दियबे। चलो भैया ठीक बाटे, हम यहाँ बहुत थकी गए बाटी। जब तक हमार लड़िका 5-6 महीना ना हो जाए, हम ना आउब हियाँ। तो रखो बच्ची, हम आइत बा ही लागे मोटरसाइकिल से तोहरे घरे। अच्छा, तो ये अपने नैहरे जात ही, हम जाई जल्दी से बूढ़ा से बताई। भैया आवत है, जाई बैग वैग पैक कइ लेई, हाँ, नाही तो नान भरे के लड़िका लेके हम कैसे काम बूत करी। 5-6 महीना क होई जाई लड़िका, पढ़ाई जाई, तब आई वही लागे। सुनियो सासू अम्मा, जेठनियो का भैया आवत बाटे, उन्हें लई जाए, कहत रहे काम धंधा कइके तू थकी जात ही। कहाँ चल दिहू? केहू से पूछियो ना जाँचियो। का करे केहू से पूछी, अपने मर्दे से पूछ लिया ना फोन कइके। हमार डिलीवरी भय है, केहू कहत है कुछ कइ दियो, केहू कहत है हमार कपड़ा छाँट दियो, केहू कहत है हमार कपड़ा प्रेस कइ दियो, केहू राशन कार्ड घटा रहत है। अब हमका नाई रहे भाई बाटे यहाँ। 2 महीने के लड़िका टांगे टांगे कुल काम करित बाटे। हमार भाई आवत बाटे, जाइत है 4-6 महीना रहब तब आई। जा तुहे जाए के बाटे तो, केहू आने वाने नाई जाई, अपने बेटवा के जाए नाई देबे। तोहार बियाह गवन नाई भरा तब नाई काम धंधा होत रहा, वैसे होई जाई, अपने अइबो। हाँ, हाँ, ना पठायु। का हमार नैहर में ठिकाने न लागी? जाओ, जैसे जात हू, वैसे अपने अइबो, तोहरे बिना हमार काम ना रुकी, कि तोहरे गोड़े न धरे जाई। अगर हमरे बहिनिया के बिना काम नाई रुका जात बाटे, तो काहे कहियन वही से सारा काम करावत हो, लड़िका रवाए रवाए। आई गयो बहिनी के भैया, न हाल न चाल, सीधा आई के लड़ही लाग्यो। का हाल चाल? हमार बहिन कुल बताइस ही हम्मे। तोहरे सबका नाई अपने बिटिया के बलाई लेवे का चाही? हमार बहिन काव काव कइ लिए, चार चार ठो भैंस बान्हे हो, घर के काम धंधा, अब बस तो आवत ही तोहार बिटिया 6-6 महीना रहत ही जब आई थे देखी थे। हाँ, हाँ, अपने बहिन का नाई आवे दियब, गर्ज होई तो जीजा अइहैं लिया लेके अइहैं, और नाई तो हमरे घर में खाए का और पहिरे का कमी नाई है। जाओ, जाओ अपने बहिनी के लेके, केहू आने वाने नाई जाई, तोहार गर्ज होई तो लायक कइके जाबो। मेर के लेके जाई तो मेर खवाए पहिराए लिए, लेके आइब ना छोड़े। अब का होई, वह तो चली गई। चलो धीरे धीरे हमरे दुइ जनी कुछ करा जाए। जाओ बहिनी, जौन कह पाओ तौन करो मजे मजे आपन। का है अम्मा, काहे मोटकी का जाए दिहो? आइ गयो दहिजरी के पूत, वो तो कहत रही अपने भतारे से पूछे है हम फोन कई के, मेहरबसुआ कहूँ के। अगर मिनहा किहाँ होते तो उनके हिम्मत रहा चली जाती, अपने भैया के बलाई के फुर्र होई गई। का होई गए, काहे चिल्लाहट मची है? चिल्लाहट ना मची तो और का होई? जेठनियो बलाई अपने भैया का फुर्र होई गई, अब काम धंधा के करी? इनके बारे में हम नाई जानित बाटे, मेहरियन का डिपार्टमेंट हुआ, तोहरे सब जानो। लाओ खाना दियो, हम खाई, आराम करी। अरे हमारा बिटिया हो, आहा, अरे हमारे अम्मा। अरे अब ना रो बच्ची, अब आइ गयो अपने मइके मा, तुहें यहाँ कौनो दुख तकलीफ नाई रही। चलो बच्ची, घर मा चलो, पानी वानी पियो। बताओ, हमरे बिटिया कितना दुख तकलीफ रहा, लेकिन कहियो बताइस नाई। अब हे बच्ची, लड़कवा कहियन खाली वैसे बनियानिया पहिराए लाए आयु। का करी अम्मा, जल्दी जल्दी मा जैसे रहा लड़का वैसे उठाए के लइके चल दी। चलो अच्छा बच्ची का भीतरे लइके चलो, चाय पानी दियो। चलो तोहरे सब, हम दुकानी पर से पार्ले जी बिस्कुट लइके आई थे। भैया उहे नमकीनियो ले आए, हरी मटर वाली, खावा पिया जाई बैठ के। चलो बहिनियो, वो तो तोहर फेवरेट हुए, अब लइके आई थे। ना रो हमार बाबू, ना रो हमार बाबू, उल्लुलुलुलुलुलुलु, काहे रुआवत हौ? ना रोए बाबू, हम तोहरे खातिर निप्पल मा दूध ले आई थे, तब पियाई थे। लाओ, अच्छा लाओ, रोटी दाना बन गया हुआ तो खाई ली, जाई ड्यूटी पर। का रोटी दाना बनी गया है, पता नहीं काहे सबेरही से हमार लड़िका रोवत बाटे। चलो डॉक्टर का देखाए लाई, कहूँ तबीयत तो नहीं खराब है। खाना बनावे के टाइम नहीं मिलत बा, यह लड़िका लिहा बैठी हन। लाओ छोटका, खाना पानी खाए ली, जाई हमहू ड्यूटी पर। कहाँ रोटी दाना बन पाए बड़े जने, सबेरवे से लड़िका लिहा रोवत बा, बैठी हन। का कहियो, अबे रोटी दाना नाई बना? आखिर हमार बेटवे तोहरे रोटी दाना के चक्कर में बैठा रही हैं, ड्यूटी नाई जई हैं? अच्छा अम्मा बोल ना, जाइत बा बहिरन कुछ खाए लेबे लइके। हमहू जाइत बाटे अम्मा, बहिरन कुछ लइके खाए लेबे। हे सुनत हो, जाए के कि तो बड़की दीदी का लियाए लाओ कि तो छोटकी दीदी का लियाए लाओ, जानो। सबेरही सनी लड़िका रोवाए रहे, संझा तक काम करित बाटे, एकदम थकी जाइत बाटे हम। अक्को मिनट का टाइम नाई मिलत कि बैठी जाई। बड़की जिज्जी सही तो कहते रही, अब हमरे होई गया तब जान परत बाटे। सबेरही से हमार लड़िका रोवत बाटे, हिस कहित बाटे जाए के कि तो ननद रानी आनि लाओ, तो जेठानी का आन लाओ। नाही, ओका मोटकी का तो केउ आने नाई जाई। हम कहे रहन कि तुहे केउ आने नाई जाई, तहार भाई गर्ज होई तो छोड़ के जाई। देखो अम्मा, ना जेठानी का आने जाए दियत बाटियो और ना तो ननद का आने जाए दियत बाटियो, तो हमसे इतना काम नाई होई। दिन भर काम करत करत संझक हमरे बुखार आए जात है। सहिन तो कहते रही जिज्जी, अब हमरे होई गया लड़िका, अब हम जान पाइत बाटे। अब आई के छोटका समझ महियन, जब हमार मेहरारू कहत रही कि लड़िका ले ले कह भी दे हम काम करी, तब नाई समझ में आवत रहा। देखो, केहू का हम बलाई बोलाई नाई, जवन मियर के बड़का काम करत रही लड़िका ले ले, वैसे छोटको करे काम लड़िका ले ले। लेकिन अम्मा रोज थकी जाती तो कवन मियर लड़िका रवाए रवाए काम करे? अब आई के तुहू कहे समझ महिया छोटकऊ, इहे बात तोहर भौजी कहत रही, तब नाई समझत रहो। देखो अम्मा, या तो जेठानी का बलाई लियो, दोनों जनी आपन आपन लड़िका देख देख कौनो मेर काम कई लेबे, और नाई तो हमहू अब्बे अपने भाई के बलैबे, झोरा उठाई चल देबे। यही आपन अपने लड़कन का बनायो, खवायो और ड्यूटी भेजियो। जब तक हमार लड़का 6 महीना के ना हो जाई, हमहू ना आइबे। देख, बिना हमरे अगर इजाजत के जाए का हुए तो अपने भाई का बलाए ले चली जा, लेकिन हमार लड़के आने नाई जइहें, ना तो तोरे जेठानी का आने जइहें, ना तोका आने जइहें, जान लिहे। तो ठीक बा अम्मा, जब केहू के बलावा नाई चाहतू तो हमहू से नहीं इतना काम धंधा नाई सपरत बा, जाइत है अपने भाई के बलावे। हेलो, हाँ भैया, का करत हो? ये गेहूं कटत बा बच्ची, का बात है? हे भैया, पहले आए के हमें लइके चलो, यहाँ काम धंधा बहुत परत बाटे हमें, जानो। 5-6 महीना हम अपने नैहरे रहबे, हमका हियाँ नाई रहे के बाटे। अच्छा बच्ची, तो ई बात बाटे, ठीक है, ई लागे आई थे। आवत है बूढ़ा हमरो भाई, अब चल दिहन। देख लिहो छोटकऊ ना, कौन मेर तोहर मेहरिया बाटे, ना तुमसे परमसीन लिहिस, ना हमसे परमसीन लिहिस। आ तैयार होई गए। जाओ छोटको, जाओ, तोहरे बगैर काम धंधा नाई रुकी। तोहर बियाह नाई भरा तब काम नाई होत रहा। जाओ ऐसे। का करे अम्मा, जब कहा थी कि तो भौजी के बलाए दियो, कि तो दीदी का बलाए दियो, तो तू नाई बलौती, कहाँ नान भर के लड़का लेके काम करी? ओहो हो, मेहरी गुलाम का देखो, कह विध बतुआत बाटे, मुँह देखो कैसी कुएरिया है। हम जाइत बा ड्यूटी पहिया, जवन मन कहे तवन सब मिलके करत जाओ। का सोचत हो कि तू चली जाबो तो हमरे घर का काम धंधा ना होई? जैसे वो मोट भैंसी चली गए, वैसे तहू जा। हाँ बच्ची, बैग वैग पैक किहिस? अही जरा का पुतऊ नहीं का। सास सामने खड़ी बा, वसे पूछे कौनो जरूरते नहीं है। ऊ आए पकड़ के लेके चली गए अपने बहिन कहिया, ई आए बाई हो पूछत बा कि तैयार भइउ। का रे, सास सामने खड़ी बाई, नाई सोचते कि पैलगी कइ लेई, पूछ लेई कि अपने सास से परमिशन लिहू कि नाई लिहू, वैसे तैयार हउ, चलत हउ। ए बूढ़ा, जब हमार बहिनिया कह दीस कि जाए का है तो जाए का है, तोहार यहाँ हम कथा भागवत सुने नाई आए है। जाओ ए बच्ची, बैग लेके आओ, पैक कई के, देर हुअत बा। चलो बैग लेके आओ, हम चलित बाटे, मोटरसाइकिल सजवाइत बाटे, पीछे आओ। दादा रे दादा, ये आजकल के जमाना के नैहरे के मनई जवन बाटे दहिजरा के पूते, सास से पूछे कौनो जरूरते नहीं समझत बाटे। गए लेके फुर्र होई गए। चली दादा भैंसी गोरू के चारा पानी कइ आई, नहीं तो भैंसियो पियासन मरी जइहैं। लेकिन कौनो बात ना है, पहले अकेले करते रहे, अबहियो कइ लिया। जाई था पहले खेते मा से चरी वरी काट लाई, तब आए के बनाई बनाई। का जनी अम्मा खाना वाना बनाइस कि नाई बनाइस दादा। का हो भैया लोग, बहुत जल्दी आइ गयो ड्यूटी पर से? हाँ अम्मा, आए तो गवा के बहुत जोर भूख लाग बाटे, खाना वाना बना? खाना? मने दोपहर में तोर मेहरिया चली गई रही, सैतेन, माजन, कपड़ा छाटेन, भैंसी किहन, संझा होइ के करत करत हम एकदम थकी गए हई। अब हमरे हिम्मत नाई बाटे खाना बनावे का। दोनों जने जाए के खिचड़ी उचड़ी बनाए डारो, अपनो खाए लियो, हमहू दे दियो। अम्मा, जब तुमसे काम नाई सपरत बा, तो काहे हरदम बोला करत हू? जब हमार दुलहिन कहत रही कि बच्ची का बलाए लियो, हमसे काम इतना सपरत नाई बाटे, तब ओका भगाए दिहू घर से। और जब हमार मेहरिया कहत रही कि चाहे भौजी का बलाए लियो और चाहे बहनियन का बलाए लियो, तब वहू के नाई सुनियो। अब वो चली गई नैहरे, तो बताओ, अब हमरे सब ड्यूटी पर से आए तो खिचड़ी बनाए बनाए खा। अच्छा ठीक बाटे भैया, एक काम करो ना कि अपने अपने मेहरियन कहिए नहीं फोन करके बलाए लियो, और तीनों मनई मिलके अब काम करा जाई। हमसे ही भैया ना सपरी, बुढ़ौती महियन चार ठो गोरू देखब, चारो पानी घर को काम। ठीक बाटे, जब बुढ़ौती में तुमसे नाई सपरत है, तो जबनियो कम चलावा करो। जौन पतोहिए कहा तौनो कब्बो कब्बो सुन लिया करो। वो हमरे बलाए अब नाई आई अम्मा, कई बार हम फोन किहन जब से गई ही, वो कहा थी जब तक अम्मा नाई कही है तब तक हम नाई अइबे। अच्छा ठीक बाटे बच्चा, लाओ वही माफी वाफी मांग ली, गोड़े गिर ली, जब यह बात बाटे तो लाओ मैं फोन लगाई के दियो। बतलावे का कौन जरूरत बाटे, अब जाओ तू ही आन के लेके अइबो दोनों पतोहन का, जान लियो, जाओ। अच्छा ठीक बाटे, दोनों जने बिहान हमें अपने अपने ससुरारी बैठाए के लेके चलो, हम हाथ गोड़ जोड़ के ले आई, बिना पतोहन के घर नाई चली। यही लिए कहित बाटे अम्मा कि बिना पतोहन के काम नाई चली, हरदम ससुआईपन झाड़े रहत रहू। अब चलो। सजन दिल्ली से होते आना, बलम दिल्ली से होते आना। सास के लिए साड़ी, ननद के लिए लहंगा, हमारे लिए कुर्ता लेते आना, बलम दिल्ली से होते आना। ए अम्मा, हमार लड़िका बड़ा होइ गए ना? अरे बिटिया, बड़ा ना होइ जाई, जब 5-6 महीना होइ गए। का हो समधी, हियाँ कहाँ देखाए परिउ आज? जब तक हमार बिटिया तोहरे घरा रही, तब तक तो मार कचुआए रहू, नान भरे के लड़िका ले ले, ई करो, ऊ करो, ऊ करो। अरे समधिन, गलती होइ गए हमसे, भेज दियो, अभी हमार नाई होई, सब जनी मिलजुल के कई लिया जाई। एक दाई गलती होइ जात है, भेज दियो, हमार घर नाई चलत है हमरे बहुरियन के बगैर। काहे अम्मा, बस तो कहत रहू कि चली जाओ, तू नाई रहू तो कमवा नाई हुअत रहा, तो का भय? हम जानत रहन कि अपने अइबो आने हम्मे, जौन कहा नाई है, घर के मुर्गी साग बराबर। अरे दुलहिन, गलती होइ गए, का तो तोहार गोड़ धइ गई, लेकिन चलो, हमार बहुत हालत खराब होइ गए बा, तोहार देवरानो घर दुआर छोड़ के चली गई बाटे। कहत ही जब जेठान का हमरे ले अइबो तब्बे अइबे, नाही वह नाई जइहें। जैसे 6 महीना से परी रही, तैसे रहिहैं, अब नाई पठाई तोहरे हियाँ। अरे अम्मा, यह मेर ना बोलो, हम जाइत बा तैयार होइके आइत बा, सासू अम्मा हुए हमरे, अब जौन कहे के रहा तौन कहू, अब माफ कइ दियो। आखिर महिया जाही के परी हमें वह घरा। देख लियो भैया बहिनी लोग कि जब तक घरे रहत ही पतुआ तब तक उनके कदर नाई रहत है। लड़िका ले ले ई करे, ऊ करे, ऊ करे, और जैसे नैहरे आवत ही तैसे बस घर भर उन्हें मुहाई जात है। तो ये वीडियो अगर आप लोग का पसंद आए हुई तो वीडियो का लाइक कर दिहो, चैनल का सब्सक्राइब कर दिहो और एक ठो प्यारा सा कमेंट कर दिहो। अब मिला जाई अगले वीडियो में, तब तक के लिए आप सभी दर्शक भैया बहिनी लोग से मोटका देवी विदा लियत ही।